इनके घर त केहू देखाता ही नाहीं बा, तनके श्रद्धा के मम्मी के बुलाइत है। ए श्रद्धा के मम्मी, अई बहिनी, बहरे आओ तू, हरदम तू सब घरे में घुसुरी रहत हू। आ ये चिंटल के मम्मी। आवा जल्दी से, आवा, हम बैठे थे खटिया पे। हरदम घरे में रहत हू, एक आध दाईं बहरे देख लेवा करा दुआर मुहार। का चिंटल के मम्मी, का कहत हो? हे बहिनी, हम ना दाल भे रहे, अब हमका रची हींग दे दे तू, मोटका फरा बनवइया रहे। हैं, हमरे त हींग नाय बाटे। तोहरे हींग नाय बा, तोहरे वो बजारे उजारे जात हन तब? जात हन, लेकिन हींगे खतम हुई गए समय, जनते हऊ हमहू बनई तो नहीं थे। अच्छा हे बहिनी, कहिया ई कनवा में लिहू है? अरे रानी हटावा, तोहरे ई कुल बस के नाय बाटे, कनवा मन जानते हो कितने को, 25,000 के। अरे बहिनी, कैसन हमरे बस के नाय बा, ऐसन बात करत हऊ? तोहार दुल्हा बनवाए बा, हमार दुल्हा न बनवाए दे? अरे चला, तोहरे काकी देखा तई बिना काने मन के देखा, गिलटक पहन के डोलत हऊ। अरे ऐसे जिन कहा जानू, गिलटक नाय है, हम बड़ा बड़ा रखे है लेकिन पहिनित नाय। जौन काम हो कुल लोनवे करत हो, आए हो बड़का बड़का रखे हो। चला ये जा, हमार कनवा मन का झाँकत हऊ, काने मन खबरे झाँका जिन। अरे नजराइब ना, हम करिया है ना, हमरे लगे रहबू नजर वैसे न लागे। नजर तो नहीं कहेंगे। तोहरे दुआरे मुहारे आए जाए, काऊ रच के कुछ आने ओने, बहुत जहर बोलत हो तू। जहर नाय बोलत है, जा उठ के नाय बाटे कहत है, आवत हो, देखते रहत हो, इधर उधर ताकत रहत हो। तोहरे कुछ घटे ना? काऊ घटत हमरे, जा उठा। काने मन जब आज है, कनवे मन के हमरे निहारत है। बहुत दुष्ट बाई। अरे राम रे, कैसे हमका श्रद्धवा के महतरिया कह देहस कि तै कुंडल ना खरीद पाइबे। ओकरे कैसे हिम्मत, एक ओकर दुल्हा, एक हमार दुल्हा। हम कुंडल चाहे जैसे खरीद कर रहब, खरीद कर रहब। अगर हम कुंडल ना खरीदे ना, हम अपने मनसेधू के एक मेहरारू ना आए, पक्का हम कुंडल खरीदेब। बतावा, अगवार पिछवार करे के जिम्मेदारी मेहरारून क होत है, और हम सरवा बस साफ सफाई करी, हमार मेहरारू खाली शौक सिंगार कई के घूमत है। कहो हे। का आई गया देखा? आई गया देखा, कब से ये दुई घास लेके परा बाटा, अबे एक्को दिन पटहा नाय साफ किहे। अरे बतइबे, बतिये का हो, कैसे नहीं पहुँच गए? बतिये का है, अपने किस्मत के रोवत है और का है? अरे और भाई। ये कुल घसियो ओसियो ना हम कुछ ना समझित। अरे भाई दनका जिन बतावा का किस्मत पर रोवत हऊ? अरे हो गए रहे श्रद्धो के महतारी के लगे, रची हींग आए दलिए भेवाए बाटा। तनके काने ना पहिने रही कुंडल एखे। हाँ, हाँ। हम कहते कितने के लिहू डिजाइनिया, कहत बा तू जिन ला, तू देखा जिन, तू ले ना पाइबू, तोहरे मनसेधू कौन औकात बा? ओकर मनसेधू रची नौकरी करत है, बड़ी औकात वाली होइगी बा, तू खेते में नाई कमाई लेत है। अरे पागल है का? मिलिट्री और किसानी की बात लगाए। ई कुल हम ना जानित, हमें या तो कुंडल और या तो लाकिट बनवाई दे। गुस्सा जिन लगवावा, नहीं तो भाई हम मुधियाई देब तोहें। गुस्सा फुस्सा ना, ना टकला हम फोड़ देब। हमें चाहे चाहे लाकिट। अरे ओकर जोड़ जिन मिलाओ। काहे ना ओकर जोड़ मिलाई? ओहो तो दुल्हा बा, हमरो दुल्हा बा, काहे ना मिलाई हो? अरे ओकरे महीनवा के पहले देखत हऊ केतना आवत है, हम कै हजार कमात है। बनवावा, ओकरे मुँहे में जाए करखा आइब, ना उ कैसे कह देहेस। करखा लगावल चक्कर में अपने बिकाए जिन जाऊ। का बिकाए जाबे? तू बाटा नहीं क्या? बिकाए जाबू। दिमाग जिन खराब कर, हट। एक हो मेहरारू, एक हम कह देस, हम सुन ले हो। हाँ सुन, ऐसे हमरे नाव का तू खरीदे के। खरीदबा ना तू? ए नदी गाड़ू ने खरीदिए ने, हमार कहा करिए ने, अब हमका कौनो जुगाड़े लगा के खरीदे के पड़े। आज हम चलत हई कौनो गेम खेलब। लेब त जरूर लेब लाकिट। एन्हई कतौ न हम जवन है पठाई दे, ओकरे बाद तब हम कांड करी। चला सोच ले। हे हो हे। का हो? हरदम सोते रहत है। बोला। हर रंग बहादुर आए रहन, उन्होंने कतौ जाए के कहे रहा का? नहीं तो। कहत रहन हम कतौ जवइया रहे, तनके हमें गाड़ी चलवार चाहत रहा, हमके अब यहीं पठाई देबे। रंग बहादुरवा का आए रहा, कुछ समझ में ना आवत है। कहे ओहे रहा का कतौ जाई ओए नहीं, नहीं, कतौ ना कहे रहे। तब जा सुन ले रची हर्ज गर्ज उनकर। सही कही, जाई सुन लेई। जा। नाहीं त कहे सरवा। अरे तू उनके काम देबो, तोहरे काम दइहें। ठीक तो है। पता न कितना सोवत है। नहीं सुन का आए। जा, लेट होइ जाए त फोन कइ दिहे। गएन ले, ये गएन, अब हम जुगाड़ लगावत है। फिर तो गएन नदी के आड़ू, अब साहु के लगे फोन लगाई तनी क्या, गेहूं देई खसकाई। हेलो, हाँ साहु। हेलो, हाँ। बोरा साहु बोलत है? हाँ, हाँ, बोरा साहु बोलत है, का भा? अरे साहु, हम कहत रहे न, हाँ, हाँ। हमार एक बखारी गेहूं बाटे, आए के ले लेता, बहुत अर्जेंटी बा। अरे, हम इतनी बेर न आइब, सबेरे तोहरी यहाँ पहुँचत है, ठीक हो? अच्छा, ई बतावा, साहु सूरा करम के गोल्ला पताई नाय बेचत, मजबूरी में तोहरे लगे हम इतनी टाइम फोन लगाए। हमार भैंस बेराम बाटे, बिना पैसा के डॉक्टर दुआरे नाय खड़ा होत हन, एक इंजेक्शन नाय देत हन। अच्छा, अच्छा, इतनी अर्जेंट बा, तब तो हम आवत है। अब इतनी बेर के बजत होए? अरे, जमन 7 बजत होए, 8-9 बजल चला जावा तू, तौलाए ले, लेके जाग पी के ले 10 आया। बजे राती तक आई चले। अरे नाही साहु, 10 बजे राती खावाई पियाई सोवाई होइ जात है, तू 7 बजे तक आई जा। चला ठीक हो, हम आवत है ना, कौनो दिक्कत ना बा। कितना होए तोहर गहुआ? अरे एक बखारी में कितना आवत है, चौड़लकी है। अरे 6 कुंटल आई जाए। हाँ, लगभग उहे इतना बा। चला ठीक हो, हम रखत है ना, पहुँचत है। हाँ, आवा जल्दी ही आवा तनक्या। ठीक हो, ठीक हो। हमार भैंस बेराम बा, हाथे से जाए वाली बा। ठीक हो। जना 7 बजे उन्हें बलाइ लिहे, नहीं नदीगाड़ू 9 बजे से पहिले में आ जहिन, कहाँ हमार बिक पे आए। आवा साहु, आवा। आवा, कैसे हम पियरका पहिनी। The next day. का रे? अरे कैसन रोवत है रे? का भय, कैसन रोवत है? जात रहे गेहूं बनवाए, हाँ। देखत है बखारी में गेहूं ही नहीं आइ बे। का भय गेहूं? कौनो चोरी कइ ले गे। अच्छा शांत रहो, शांत रहो, शांत रहो। चुप रह। नदीगाड़ू, आज तू खेते खेतारी बाहरे सोवत है, दुनिया के मनई अपने गल्ला पताई लगे सोवत है। का जानी कवन गेहूं कुल निकार ले गे। सरवा कवन लखत रे, ई पड़ोसिये गुण होइ सकत है। सोचे रहे साल भर खर्ची बे, खिचड़ी घुघरी हिम्मत दे उठे। अब का होए भगवान, हमरो कुछ ना समझ में आवत। उहे रहा साल भर के खर्चा चलत। तोहई घर गोड़ ना आया, अगर तू घरे रहत कौनो मन से तू हमरे घरे कैसे आई चोरी करे? तोरे हिसाब से का जात बा, कवन मारेस? अब हम केका बताई, तोहर गाँव देश, हमें कतौ अब जाए नहीं देता। उहे मंगरुआ ही खाली उठत बैठत, उहे त ना मार देस का? तनी पूछ लिए। सरवा विपद में विपद आई जात बा, राम हो राम। बतावा, उहे 4 कुंटल गोहूँ रहा, उहो पता न कवन चोराइ ले, घरा में घुस के चोराइ ले के बतावा। अरे, सोवत है, ये कुल हो भाई क्या रे? हमार लड़के का लेकिन खाई है? जाए दे, जे लेके बना, उ सुखी न रहे, तू शांत रहा। शांत रहा, मूड़ तोहार पिराए लागे। सब रहा। अरे, बात बाद में, हमार लड़के का खाई है, छठ लड़के हैं। अब जवन होए देखा जाए, तोहार आंसू गिरत ना, हमार जान लग करेजा हिली जात, रोवा जिन। करेजा हिल जात। अपने साथे हम आउगे, खेती में खताए खताए मारने आवत है। गेहूं दूसर क्यों लेके पिसाए खाए? जाए दे, अब जवन होई होई, अब ओकरे बारे में जिन सोचा। अरे रोतू जी, शांत रह तू ना। हट जा हमरे लगे से, हमें रोए के आवे दे। अरे भाई, अब फिर पैदा होए, टेंशन जिन ले। हम ट्रैक्टर जोताई दे नहीं पाउत, फिर पैदा होए। नदीगाड़ू गया कैसे तब ने? अब तोहें विश्वास होई चोरी होइगी। अब हम चलत हई आपन मंगलसूत्र बनवाइबे करब। ऐसे कहिए टहरत है, इहे कांड नाई करवाइए रहे, बचावत रहे, बचावत रहे। अब कइ दिहे कांड, अब पहिने। और दीदी कैसे हऊ? अब चाय वाय नाई बनाई है, दतुइन करत रहे। हाँ, इहे लेहेन दीदी 15,000 के। हाँ, कहत रहन तोहें कभू तोहफा नाय देत हई, चला तोहें नवरातन में इहे मंगलसूत्र बनवाए देत हई हमके, तब तो ठीक बा। अरे दीदी ने भले, भले दीदी, ऐसे एक एक देबू दीदी ने त हमार गरीबी दूर होइ जाए। काव दिही न? हे मंगलसूत्रवा कल ही सजहूँ भेजवाइन अपने बेटउआ से। सोने खाओ? यही है, गरीब मनई गरीब है, जैसे कहूँ देखे नाई है, आँख फैलाए फैलाए देखत है। तोर दीदी देहेस है? तब का? अरे जौन हमसे मांगत रही 50,000 बिटियो के बियाह में। तोहरे जुहात नाई तो दे दिहिन त का होई गया? मांगत रहिन त दे दिहे, दे के अघवाई दिहे। हे दीदी रखत है ने। अरे हमरे त विश्वास ही ना हो, तू कैसे दे देहेस? निक बा कि नहीं? निक त बा, लेकिन कैसे दे देहेस रे? हम समझ गए, खाली तोहार बात मानत है, हमार बात ना मानत। नाई, हम छोट है ने, यही नाते हमका बहुत मानत है। हमसे तो सोचा सूले भी दे। अरे तू बहनोई है, हम बहिन है, तो फर्क ही पड़े। चला भगवान, कैसो कैसो काम तब है। तब सब मजा लेत रहा हमरे। ए बिहान कौनो हार गाड़ बढ़े त बेच दिए हो। चुप रहता, हार गाड़ बढ़े बेच देबे। इतना निकले है, अपनो पहिने भी ने दे है, बाबा हम बहिनी मारता। हे, ई खुशी में चला कुछ बनावा, चला उठा। आज ई ह तहार बहिन ऐसे है न, अब हम समझ गए कतौ अगर हम फंसब वसब, लाख 50,000 हमरो घटे त मिल जाए। हाँ, चला, तोहे कोहड़ा के सब्जी बने दे, मसक ला। हाँ, चल। The next day. आज भोरमई भोरमई हम चलब श्रद्धा के माई के आपन लाकिट देखाएब। गजब हमें बात कहे रहन, तू ना बनवाए पैबू। और चल देख छतीसी बनवाए लिहे कि नहीं, आज ऐसी जाए कहबे। बतावा, 2 लाख के काल फोन लेहे, बहुत अच्छा अच्छा फोटो आवत है। का बहिनी श्रद्धा के मम्मी? का हो दीदी? हे बहिन, इहे काल लाकिट लेहे हैं। हाँ। देखा, ठगान त नाई है, 25,000 के है। नहीं, नहीं, ठीक बाटे। कितने करा 25,000 के? 25,000 के लेहे है, सझवई आवइये रहे तोहे देखावे। अच्छा। रात होइ गई रही, हम कहे का सांझ भरे चली, तब हम कहे चली सबेरे में देखाई दे, अगर ठगान हो त चले बदल उदल देबे। नहीं, नहीं, ठगान ना हो, ठीक हो, लेकिन का कही याद रहे, लोन वोन त नाई लेहे हो? नाही रानी, ओनही से कहे देवाए न, खरीदे न। हाँ। अरे बहनी, मोबाइलिया अपन बदल दू का, नई है क्या? लागत हाँ बा। दीदी, नई मोबाइल है, 2 लाख के ले है। देखा, अगवो देखात मुँह, पिछवो देखात है। 2 लाख के? हाँ। एक ठे हमारा फोटो खींच दे तू, तनी। अरे नहीं, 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 तोहरे फोटो ना खींचे लायक बाटे, छू जिन हमार फोन। तू ई लायक नाई हऊ है। एक लोने के टिपटिपाइया मोबाइल ले आऊ, ऊ बाटे। धीरे धीरे भर नियन पता ना चला, 2 लाख कतौ निकारे होबू न, खलिया आई गयो मारे जगह को। अरे, का कहिया त हमरे ना, हम तोरी ना भीख मांगी नहीं है। हमरे एक एक, हमार जनता है, हमार आदमी मिलिट्री में बाटे। सबेरे सबेरे जहर जिन बोला, कैसे में तू भीख मांगी कहत हऊ? तब का सुबेरे सुबेरे ले चली आए हो हमरे लगे लाके जा तू देखावे। रानी। जा तू। हम तो आ नहीं, आँखी देखत हिन हमार, जैसे ला नजरे टोना लगावत हिन एप्पा। नीक मनई समझत रहे, एकदम ओछरई है का, ऐसा मोबाइल हमरे अगवारे पिछवारे ओछरा जे बा, वो तो देखाते बाटे। नैहरे में ना घूरे में रहत है। अरे, घूरे में होता तब तू लाकिट देखावे, देखा हो, संतोष ना रहा देख के लाकिट माई के। अरे, लाकिट देखावे। कहो हे। का हो? काऊ बनाई? अरे यार, जौन रोज बनावत हो, जा उहे बनावा। न आटा बे, न दाल बे, कुछ बा नाई, काऊ बनाई? मटर के दाल लिया के धई दे, उ खवाता। अरे यार, कैसन आटा ना अभी, का कहत हो? गेहूं का जनी कौन चोराए ले गए, काऊ बनाई? आटा ही नहीं आइबे। अरे, थोड़ थार राऊ खत्म है का? एकदम ना आइबे, अब खत्म होइ गया। यार, जब से गेहूं चोराए ले, हमरो तो टेंशन बा। सोचत है ने यार। तोहई के रोटी बनाई देत रहे, अपनो कभू नाई खात रहे, उहे चौरे खात रहे, तब नाई चला, खत्म होइ गया। सोचत है यार, कैसो अगर 2 कुंटल गेहूं ले लेइत न, तब पार होइ जात। लेकिन पैसा कौड़ी ना, अब अच्छा, समझ में गेहूं जिन ला, चला चौरे बनाई खाई जाए। एक ही हमें आईफोन खरीद दे। अरे, पगलान है का तू कि आईफोन, आईफोन, ई का? अरे गेहूं लेके तोहरे पैसे बा, चावल ना उतरत है, एक ही हमें आईफोन खरीदे। 6-7 साल बियाह भए होइ गए, कभू एक अपने मन से कहा ना मोबाइल खरीद दे दे, फोटो वोटो खींची। मारब हम मुड़िया न टूट जाए तोहार। हम सोचत है कैसे 2 कुंटल गेहूं खरीद ले, नहीं आईफोन चाहे। कतौ जा बियाहे शादी में बारात बलाए देखे, देखी तो कुल बड़ी बड़ी आईफोन लेके सेल्फी खींचत हिन, रील बनवत हिन, हमरो अरे बहुत शौक दिमकवा जिन फालतू, पगलाए उगलाए गए का ऐसा इतना? किसन पगलाए गए? बरम ओरम ना तोरे पकड़ ले भाई, आईफोन ले ली, कौनो चढ़ाए बढ़ाए तो ना परत है का रे? बरम हमरे पकड़े बा, भूत परेत पिछिया है बा। लगाई बा वहाँ बात तो हम कहते आईफोन, आईफोन फालतू बकवास करबत हो। खरीदबा कि नहीं हमें चाहे, चाहे आईफोन। अब हाँ लगाए देब, कहत है, मेरे पैसा वैसा ना बा आईफोन। ओई दिन कहत बा कि हमें हार चाहे, हे चाहे, आऊ चाहे, अब आज आईफोन चाहे। हमें कुछ चाहे। बरम उरम सही में तोरे लागत पकड़े। चुप रहा, दुनिया में मेहरारू देखत है, सबका दुल्हा खरीद खरीद देहे बा, सब वीडियो कॉलिंग बतियात बा, मोबाइल लेहे बा, सब हमें लंजू पंजू समझे बा। हम लंजू पंजू ना है, हम एक मेहरारू है, हम चाहे। वह लगाई बा, हट गया हमरे लगे से। तो तोहार तो ऐसन ऐसन शौक है ना, जौन क्यों न पूर कर पाए, हट गया। खरीदबा कि नहीं आईफोन? कुछ न मिले। गए ना दिगाड़ू, जब कुछ कहा तब धिकिन जात है, इनकर कुछ खरीदे के मन नाई कहत हम कभी ने। सुनत है झुनमुनवा का आईफोन बा, मांगे से देबे न करे, वो चलते कौनो दिमाग ही लगाइब हम। आईफोन होइ जाए, एक कैसो लॉकेट भाई आईफोनो होइ जाए, तब ऐसे लेके चलब। चलत है आज हम रात में कांड करब जरूर। अरे झुनमुनवा, हम तो कहीं घरे सोवा बा, हम जानत रहे आज रोज खेते में सोवत है, तो खेतवा में सोए। क्यों रे? ई तो मोबाइलियो फतवा धाई देहस। कैसे लेई चिंगोटी क्या? जाने मच्छर काटे बा। सोई गया। कौन है बे? ए! अरे झुनमुन, तू अरे, है? हमार आईफोनवा हमार लेके भागत रहे। अरे भैया, हम चोरावत कहाँ खाई रे तैं तोर? अरे, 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 सुनबा हमार हमार बतिया। ते पगलाइ गई, ते हमार आईफोन लेके भागत है 2 लाख के। अरे भागत नाहीं रहे, तू वही दिन हमरे घर गा रहा चाहिए पिए ने, तोहार पासवर्डवा देखे रहे, हमरे नैहरवा बहुत इमरजेंसी रहा, उहे कहे फोन लगाइ लेई रचके, का तोहे जगाई। तोने के हम जानते ही जिंदगी भर मरेला है, ये आईफोन फोन चोरी लागत, हाथ साफ करे आए रहे। अरे नाही, चोरी नाही करत रहे भैया, तू का अपन खटिवा उल्टी दिहे, राती चिल्ला जिन, मनई कहे कि का करे वहीं आई बे। का रे, हमसे तै झूठ बोलत है? अरे नाही भैया, झूठ नाही बोलत। अरे भैया, मोर भैया, मैं मारा जिन। तो मरते तो घरे ले चला। नाही, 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 मारा जिन, मारा जिन। रुक, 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 रुक। नाही, नाही, मारा जिन। अरे राम रे राम, अगर नदीगाड़ा मोबाइल हमें खरीद दे होत, काहे केतना मारत। अरे माई रे, अरे माई रे। आई माई रे। का हो? का हो? कैसन रोवत हऊ यार? अरे रोवत ना रहे। हाँ। हम सोचत रहे कैसे सब सौतन फहियात है, रची देखी यार, ट्राई करे। अच्छा, अच्छा। खुशी का आंसू रहे। बैठा। कैसन खुशी का आंसू रोवत है? जैसे ना हम ई सोचत रहे, हाँ। जब ये लाकिट ना रही ने, हाँ, हाँ। सब कुछ सोचत माख लागत रहा, हाँ, हाँ। उहे कुल सोचत रहे, पहिले वाला ताजा करत रहे। अच्छा, कैसे रोवत रहे? पगलान है तऊ, हम तो कहे का होई गए, हॉस्पिटल ले चले के परे का? हम का सोची, रोज बलाइब चार आखर नाई आवत रहन, आज कैसन हमरे लगाया आई बैठत हन। अच्छा, चला ठीक हो। बस जा तब। कहाँ जाई? ना जा, काम धंधा करा, और कहाँ जाबा, सबेर होता। अब जाते हुए हौदी पानी करब। तू खाली खावा करा। तो हमें जरते ही देख के चला जाबा। नदीगाड़ू, मनसेधू खात रहा नदिया गाड़ा, पता न काउ खात, जैसे काट होकर हथवा जहाँ जहाँ छुई दिहे बा। क्यों रे? लागत के बन्ने बन्ने ईंटा उटत भाथुरे बा। ई तो हमें बिल समझ के खून देस का। अरे राम रे, हे नदीगाड़े, मर जतई जैसे हमका मारे है, तोका हैया माई भगवती माई उठाए ले जाए। अरे नदीगाड़ू, वही का भका भका रे, मन खा दुई लात मारी। अगर क्यों रे? खरीदे होतन तो आज मेरे कहीं चोट लागत, हरदी पियाज बान्हे के परे, जाई हरदी उतना ही खराब है। जाई उसे गांठ हरदी मांगे आई, तब पीस के लियाई बान्ही। देखा देत है कि ना, तो अपने भाव में रहत है। एक पड़ोस बा, उहो एकदम जहर है बा। आय। अम्मा। का बहिनी? कतौ फोन बतियात रहू का? हाँ, अपने बहिनिया के लगाए रहे। हमें एक गांठ हरदी होत दे दे तू। बैठा, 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 हरदी देखी पूछी दुलहिन से। हे दुलहिन। का अम्मा? हरदी मांगत रहिन, बा कि नाय? ये आज फिर आई गइन? अरे, ऐसे कैसे कहत हो? पड़ोसी तो हैं, एक ही हऊ, आई गए त का भा? का भा? एक गांठ हरदी दे तू, जात रहे पीसे। बाटे अम्मा। बा? हम तो ना जानित बा। ना बाटे माँ। ना बे? नाही। हे अम्मा, जा कुल बात छोड़ा, तोहरे हरदी नाई बे। ई बतावा, तोहार पतोहिए पहिलेन केतना गोर रहे, बेरोक बेर रोज के रोज देखत है, गोरान चली आवत है। हे बहिनी, जब तू सुनही चाहत हऊ ओकरे गोराई के राज न, त बतावत हई, जब ई बियाहे दोंगे आए रही न, इतनी खराब रही, इतनी करिया क रही है, तोहसे काउ बताई। एसी जब से लगवाई दे न, उही एसी में रहत रहत इतनी गोर क होई, इतनी सुंदर क होई गई कि कहाँ तक तोहे बताई। एसी में रहे कि एकर ऐसन चेहरा भा। अरे बहिनी, कहाँ खोई गऊ? का सोचत हऊ? अरे अम्मा, कुछ नहीं है, पेड़वा पे चिरई बैठी रही। ठीक हो अम्मा, चलत है। को हे अम्मा, कैसन एसी के नौका सुनते भाग गई? कैसन तू सोच में डूब गयो? सोच में ना डूब गए। हाँ। ओकरे पता न का मिर्चा लग गई एसी के नाव सुने से। का करबू, अपन घर दुअरवा देख के जरते रहत है। उ तोहर चेहरवा देखे से ना, उ सुने से कि एसी में रहत रहत ऐसन भई हैं इन्हें, ओकरे पता न का मिरमिरी लाग भागी। चल थे तनके इनके कपड़ा उपड़ा पहिनाए दे, ठंडी आवत बटे। हाँ, हाँ, चला। ठीक। चला, मऊ चलत हई है। सरवा आलू खेत बनावत बनावत न पूरा हालत खराब होइ गई। अरे माई हो माई, अरे बप्पा रे बप्पा, ए मेरू, एक लोटा पानी लियावा। हाय राम हो राम, हाय। एक लोटा पानी लियावा, एक लोटा पानी मांगत हा, आरसल नाई बाटे नलका में। दुनिया के दुआरे सरकारी नलका होई बा, तोहरे अबे हंडिलवे आला बा। अरे भाई, हरदम गरीबी ही न रहे। जा चला पी ल पानी पड़ोसी से ना, हम कहाँ जाई आने। हरदम भाई तू टेढ़ा ही बोलत हो ना, मना कहत ना, का कई नाई तो हैं। का कई नाई बे? हमरे बहुत रिस लागत, इतनी गर्मी बा, इतनी गर्मी बा, जीव नाई अमात बाटे। हमें एसी लगवावा, तब पानी वानी लिहे बाद में। अरे, तोहरे अक्टूबर में गर्मी लागत है? अरे, अक्टूबर में ना गर्मी होता, दिन में इतना तेज घाम होता है, घरे में भूसा धई दिए बाटा, पकसत बा जीव। कुछ ना, ते पगलान है, बस हट, हट। हम पगलान उगलान ना है, हमें एसी लगवाइबे कि ना लगवाइबे? जवन हम कुछ कही थे, हर काम नाही नाही करत है, कबहूँ एक हमार कहा करता नहीं। न लगे। न लगे तो हम कुआं उआं में कूद के मर जाब। अरे मोरी माई, माई। तू सोझे के मनई नाई है, हम आपन जियरे दे देबै। ई का, अरे मोरी माई रे माई। तोरे नैहरे में एसी बा? हाँ, हमरे नैहरे में बा। हमरे नैहर सटले है का? एसी लगवाए कौनो फायदा? गोराई जाब। गोरान बा एसी में, तहीं गोराबी। अबहन कहि दे तो जर जाबा। का कहबी बताओ? श्रद्धो के महतारी जा, देखा केतनी गोर खोई के। अरे, वो अमीरे घरे का फल फूल हरदम रेलत बा। तो हाँ खिया फल फूल ना, एसीओ लगवा, फल फूल खियावा। आई हमें बहकावे। अरे, गरीबी में हमरे कुली न आटे। काहे नहीं आटे? करम करा ना। घरे बैठे बैठे आइबा, दाढ़ी खजुआ खाए लगबा त का होए? करे के न होए, अउ आई है, हमें चाहे बस, चाहे कह के लिया, जहाँ मन कहे तहाँ से। न होई पाए। कैसे ना होई पाए? जहाँ मन कहे तहाँ से करा। अगर नदियाड़ू तोहरे एसी न भाई, तो जात है हम वहाँ नदी में कूद के मर जाब, तू रहा बेना हाउ खाऊ की। अरे मोरे मैया रे मैया, ये तो गजब फानेस हो। लेकिन एक बात हौ, न माई हैं, न बाप हैं। बिहान मेहररुओ नदी में डूब के अगर मर गए, तब तो हम रांड होइ जाब। अब कहूँ न कहूँ हमें व्यवस्था कइ के एसी लगवाइन के परे। चलत है न, ब्याज पर रुपया लइ लेब, ओके चुकाई देब, लेकिन एसी लगवाई देब। चली अब मंगरू सेठ के यहाँ पहिले पहुँची त। ब्याज पे इतना रुपया बाँट नाई है सरवा, एक आध दिन सोची त हमरे चक्कर आवे लागत, कैसे कुल निकरे, थोड़ा बहुत मिला बा। मंगरू सेठ। भैया बोला, का काम बा? बस तोहर से कुछ काम रहा। काम बतावा ना, इसमें हम खुदे वैसे टेंशन में चल। यही रहा ना कि 50,000 रुपये हमें चाहत रहा ब्याज पे। तो ब्याज पे त हम रोज देबे करीत है, लेकिन देख ला, हमार बहुत पैसा फंस गई बा 10% पे, अब हम तोहें 20% से नीचे ना देब। 20 ना मंगरू सेठ, तू 50% दा, लेकिन दा, ए मौके बहुत हमरे जान लेने, एकदम जान ले का हम कहबे करी मंगरू सेठ, बाती में ना बताए पावत है, इतना अर्जेंट बा। 2 महीना के देब, खाली मात्र 2 महीना के देब 20%, अगर ओकरे ऊपर लिया 30% लग जाए। अरे मंगरू सेठ, हम कहे न 50% दा, मिल जाई आज ने? हाँ, मिल जाई। चला ठीक हो, कि कैश देबा कि ऑनलाइन मार देबा? ऑनलाइन मार देत है ना। अच्छा, अच्छा, ठीक, हमार नंबरवा लिखा। बोला। 9936। हाँ, 9936। 35। हाँ। 20। हाँ। अगवा तो कुछ जानते हैं। 00 ना? हाँ, अरे 00 ना, उ जौन बताए है, उहे लगाइल। हाँ, हाँ। ठीक हो? ठीक। भैया भेज दही पे, हम तो 1 महीना में चुकाई देब पूरा। संदीप यादव ना? हाँ, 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 एकदम, एकदम सही पकड़े। ठीक। देखा। अरे एकदम सही हो भैया, चल। एक दिन एहर ओहर होए के ना चाहे। ना, एकदम ना होई साहब, हम चलत है। चला ठीक। प्रणाम सर। सवेरे सवेरे एक मुक्किल आज भेटान, उहो मस्त मुक्किल भेटाई गया। 20% लगाई दे, अच्छा अर्निंग बा, एको दिन ज्यादा होए 30% लग जाए। हे हो हे। का हो? आज हम बहुत खुश हई। काहे? अरे राजू, एसीए में सोई रहे ना, इतना बढ़िया नींद आए, इतना बढ़िया नींद आए। देखा था हथो हथो कैसे हमार उभर गया। लागत बा गोराई जाबू। हाँ, गोराई जा, देख लिए, देखा मैं भुलाया जिन, उहे एक दूसर है। हमें तो लागत गोराई के बाद ना फुर्र सुड़ू जाबू। पक, उड़ जाबे। तू गजब बात करत है, ऐसन ना करबे। तनिके तू हमका ना निक देखे लगबा। निक देखे लगबा। हाँ। हम तुहें रात भर मच्छर उठाए ले जात हन खेते में। हम के देखाई कौने रानी के? दो चार बेस्सा बेच के पक्का घर बनवाए लेता तो और बढ़िया रहते। ओ लगाए दे, मुँह फोड़ देब तोहार। अब जवन कहब तोहरे मिर्चई ले आगे। अब तो खुश हऊ न, एसी में सोवत हऊ। हाँ, बहुत खुश है, इतना खुश है, पूछा जे। देवलियम से झूल न जाए एसी नीचवा। अच्छा, निक इतना बढ़िया खूंटी उटी गड़वाए के लगवाए बाटे त झूल जाए। हाँ, मुँहे बता रहा, हटा इस हमरे लगे से, हटा। अब हमार धीरे धीरे कुल सपना पूर होत बा। अब धीरे धीरे हमें और खुशी मिले। हाँ, अब काबू माने लागे हमें। घरा बेच देई ना, काबू, अरे सैया एकदम माने लागे हो। मानत बटबे की तोहरी नाईं केहू बटबे ना करा। मानत है, लेकिन अबे कुल मनइयन और मानत हैं। बजारो जारे लियाई चला, गाड़ी एक आध चार चक्का और चक्का लेल तब खेतवा बेच देइत। कहन बेच देता, आइ जाए 7-8 लाख की। इनोवा ले लीत। हाँ। कैसे मारा था? हम तो कही कतन कुकुर झपट परा। एसी लगवाए देहन, जिला जीत लेहन। इहाँ कुल मेहरारू सेब संतरा का का रोज खात हइन, अंदरे अंदर पूछा जिन। रोज एक महंग महंग साड़ी लुआ कपड़ा लेत हइन। ए नदी गाड़ू एक एसी लगवाए देहन टुटुहा घरे में त भाव मारत हन। हट। गुरु चरना, वो केहू देखात नाइ बे, सरवा घरम बा का। ए गुरु चरण, बाहर निकरा हो। के आए बे हो? देखा के है। चला। चला, चला, चला। सेठवा हो। का हो? ये नहीं से मांगा साहब। का भा सेठ? अरे तोहन सब समझ में ना आवत है, आज 2 महीना पूर होइ गया। साहब, ये नहीं एसी में सोवत ही, नहीं से मांग ले पूरा पैसा। पैसो ना आए, नहीं आए रहे हमसे। ए, यह बेच दे तू हो, आए हन ब्याजवा आने उ है, हाँ, बेच के दो, दो, तुरंत बेच के दो। अपन नैहर के निशानी बेच दे। नैहर के निशानी हो कि जवन दीदी तोहार दे रहिन? अरे उहे मतलब दीदी त नैहर वही है। साहब, 2 महीना और रुक जाता, हम तोहार पूरा पैसा चुकाई देई। हम एक दिन देखे ना चाहत है तो नहीं साहब, बस 12 घंटा का मौका दे दे साहब, 12 घंटा खाली। 12 घंटा? हाँ, 12 घंटा। 12 सेकंड का हम मौका ना दे चाहत है। अरे भैया, चला तू। एक बात और कहा साहब, एक बात। हाँ, बताओ। बस साहब, आज 12 बजे ही दे, खाली 1 घंटा का मौका दे दे। हम कुछ सुना ही ना चाहत है। ए, ये अपन दे दे, तू हरवा लेके चला जाते हैं। हाँ। नहीं, हम ना देब, हम काऊ पहिन डोलब। तब साहब, अब काऊ कही साहब, लास्ट कहा था साहब, 15 मिनट। 15 मिनट ना, एको सेकंड ना, तोहन सब बहुत बकवास सुन चुके, अब तोहन सब देख मूड में ना है, खाली हमें फंसाए है। चला निकल बाहर, चला, अब ये घर में से, चला हट, चला। का हो? हाँ? अब एसी निक लागत है? का बताई उनकर पापा, पड़ोसी से मुकाबला हमें न करे के चाहे, लेकिन हमरे बुद्धिये में तो गोबर घोरा रहा। अच्छा, ई समझ गयो ना, जितना ओढ़ना रहे उतने गोड़ फैलावे के चाहे। अरे समझ गए, लेकिन कुल गोड़ ही नहीं आए तब समझे। ना, आवा श्रद्धा के मम्मी कार निकाले से। चल तू, हम सब फॉर्च्यूनर निकारी जात। चुप रहा, हाँ, बात नहीं बैठ जा। नहीं तो हल लीवरवा किडनिये दुनो बेच दे, निकल जात, फॉर्च्यूनरवा ले लेत। नहीं, अब ऐसन गलती न कर। ए, कान धइले, जितना ओढ़ना रहे उतने गोड़ फैलाए। चला कटोरा ले लेवे जाए, दुनो जने भीख मांगा जाए।